अरे राम। आज तो यार बहुत टाइम होइ गया, कै बजत है यार? देखत हा, दिन निकरे वाला है। अब यार नहाए धोए के रहा, मंदिर बहारे के रहा यार, आज तो बड़ा देर होइ गई है, कैसे करी? ओहो, अरे राम रे, आज सारा मंदिर वंदिर कौनो हम कामे नहीं कर पाए। जाई नहाए धोए आई यार, नहाए धोए आई का तब बहार वहार दे, एकरे बाद फिर चलते ही फिर पूजा पाठ करे के है। बहुत दिक्कत होइ गया, तो बड़ा टाइम होइ गई। जात ही नहाए भाई। आज तो यार बहुत देर। बेले के पाती होती तोड़ ली यार, पूजा पाठ करे में बड़ा हो जात टाइम, 9-10 बज जात, साला खाए पिए में पुजारी मनई हम, नहाते धोते इतनी टाइम हो जाती है। का बताई, आज तो बहुत देर हो गया है, अबे बहारे बटोरे ना आए कुछ, और देवी जी भैया रतिया भूखन के हमका लागत है। जाई ही नदी में नहा ली, यहाँ रोज नहात ही। पानी है यार, ये तो बड़ा ठंडा हो गया। राम, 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 राम। राम, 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 राम। बहुत ठंडा पानी है, कहाँ लागत है? यार, राम, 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 बहुत ठंडा पानी है रे मोरे राम रे। नहाए त ना वैसे रोज, लेकिन अब मनई के देखे में तो हमका नहाए के पड़त, नहीं कहीं ऐसा पुजारी बहुत गंधैला है। अब ऐसे आए हाथ गोड़ धोए ली तब वही सब जनिए ठंडा पानी अपने बस के ना नहात है। बस, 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 अरे बस के ना नहाब हो, बस इतना होई के जान दिया तब नहाए लेहन। मानत देव नहीं पाथर। ओहो। चलिए यार, बहुत परेशानी है यार। और सतिया पता नहीं कहाँ चला गया, कौनो सही बा। और धर्मेंद्र भाई, का हाल है? ठीक है भैया। कहाँ से लौटे? का बताई यार, बड़ी तंगी है भैया। अरे तंगी बहुत है यार, कुछ कमा धमा के उपाय बतावा यार। कौन काम धंधा बतावा जाए, जहाँ जाए आजकल जानता है एकदम बेरोजगारी बाढ़ गई बा। पैसा कौड़ी यार, जेबी में एको रुपया नहीं है यार। अब तो साहब व्यवस्था नहीं बा। हाँ यार, कौनो जुगाड़ बतावा यार। विजयवा मुना देखान? विजयवा यार, पता नहीं कहाँ देखान नहीं यार, कहियो रोज को हम देखते हैं पर। कैसो भाई, एकरा कैसे दोनों जन इन्ने बैठा हो? का करी, तुहीं के लखत है। का भा? बैठे। बैठा यार, तुहीं के लखत रहे यार। कौनो बतौता बिजनेस यार, कौनो चला जा, मतलब इकट्ठा पैसा मिले, कुछ दिन खर्चा बर्चा चलाए। कौन हम बिजनेस बताई, देखा था हम खुदे यार कमा धमा ना पावत है। अच्छा है यार, हमरे पास एक जुगाड़ है। कौन सा? बतावा हो, बतावा फिर। बतावा। वही है जी, एक चीज मंदिर यह है। तो जो नदियो किनारो बा? बहुत बढ़िया है, जान लो, हम बहुत यार सुने, बहुत रुपया है हम। अरे, मंदिर उंदिर अब वाला तो का यार, देवी देवता मिलल लूट के यार, ई सब ना ठीक। अच्छा, पर आ कुछ ना हो यार, हम पुजरिए हुए अकेले रहत बस। अरे, भगवान तो आवा मा। भगवान आ, यहाँ देखत आ लूट लेते ना यार, कुछ होते नहीं है। ई तो बात सही कहा था। भा, हम तो सुने भा, लूटे के बाद, बाद में निकरबो करत भा, देवी देवता के। कुछ नहीं यार, यहाँ देखत आ इतना तबाही मची है यार, 1 रुपया नहीं है जेबी में यार। ई तो बात सही है। तो का? कितना लाए घूमत आ सबको, कतो जरूरत पड़ जात है, नाश्ता पानी पैसे नहीं रहा। तो है ये पैसे वैसे सही ना? भैया ना बा। हाँ। और का यार, इतने वो तुम्हें तो सब साथे रात पैसा कौड़ी ने। और का यार, हम तो तुम्हें अपने ईमानदारी से आज ही जगह पर आई है। हाँ यार, और देखा था ईमानदारी से। और जो साथी आप पर है, सब कितना बढ़ गया इतना आगे बढ़ गए। तो का विचार है? एक जने रहे निंगा छिंगड़ी बेच बेच कितना जमा उठे, अब आप ही नहीं, दूसरे की छिंगड़ी बेच बेच। कहो। तो यार, ईमानदारी है। हाँ, देखा बे, आज तक ओका कुछ ना भवा। कुछ ना भवा। कितना जने भाई गोरू तो बेंड आई। तो कैसे करा जाए, बतावा? जैसे बताओ, सबको विचार चली। एक काम करा, आओ चली, पुजरिया के अंदर रहत है। वो केउ मने ना रहत? केउ ना रहत, आगे बगल एकदम सुनसान रहत है। और चला फर्स्ट क्लास, ओका टपका दीन जा पहले, एकदम होना हो जाए, अगर ठीक से दे दे, ठीक है, नहीं टपका दे। का टपकाओ के मतलब? मतलब पुजरिया के मारा ही क्या? ए यार। क्या सही बताओ, मतलब जान से मारे का? हाँ। और का, आधा थोड़ी मारे के बा? रास्ता खुला हो जाए। हाँ। सेवारी में तो हइयो है ना, किनार हुआ के बाबा वाला है। क्यों ना है? ना दूरी दूरी तक कौनो बात सुनाए। हाँ। टपका के फेंक दे, आराम से लेके जाते हैं नहीं। अरे कुछ आए व्यवस्था पिनो में तगड़ा। अरे यार, बहुत तगड़ा व्यवस्था है। मतलब 2-4 साल में तो खर्चा चले। आराम से पूरी जिंदगी बैठ के खाते हैं नहीं। पूरी जिंदगी चले। अब उन्हें भैया जाने। चला फिर आओ, चला जाए। हाँ, चलाओ, चली। कुछ ले है यहाँ हमारा और का हथवा से मरबे। तीन जने हैं, तुम्हारे तीन जने दाब वो अकेले पुजारी का करे यार? चला। चला, चला देखी थी। चला फिर आओ, चली। चला। तू ही ना आगे के चला। तू देखे मोबाइलिया यार। पे बुलाए गया। मोबाइलो हाँ ले लिया। हाँ। ले। चला। चला रास्ता देख के, हम तो ये आ जाते से देखे रहे। अरे इसने तो कल लिया है तो आ रहे यार। हाँ, मतलब वो ध्यान लूटे पाटे वाला। बहुत देर हो गई यार, आज तो साला का बताई। पहले बाहर, बाहर लिया। अब बाहर वाहर ले, पूजा पाठ हो गया है, चलते हैं कुछ भगवान ध्यान दे, आराम से बैठे, कुछ देर आराम करब, तब फिर भोजन पानी हो जाए। का हो? हाँ। यार, ये नदी है यार, बड़ा यार, पेट यार, झट है, ऐसा लग रहा है यार, चलते हैं यार। ये अगर अबे उतार सब पहुंचा लाग गए, ना, पहुंचा ना है। खरारी पकड़ ली। अब देख ले, ये यार कहीं चला लूट पाट लेंगे। अरे यार, अब लूट पाट लेंगे, बड़ा यार, हुआ, लेकिन यार, जानता थोड़ा नदी है यार। तो दिक्कत ना बा। हमका ना दिक्कत है यार। चला जाए फिर। मुझे लगा था भाई यार, कुछ करो दिल से यार। हमरे यहाँ लागत है, लैट्रिन लागत है यार। हम लूटे चलते सबको हरासा हो गया, दूसरे बताओ। चला। चला भाई। जाओ, इंदे में। एक बात सब होई। अच्छा। हो? ए यार। पंडित जी बैठा है। बैठा है। जानता है? हाँ। अबे सब कलमसम क्लियर पता ना बा है कि ना है, उनका कुछ गाना गुड़िया मतलब धन दौलत। चला, अरे चला पंडित से पहले। पूछी ना। अच्छा, महाराज से बाका पूछा पहले, चला। हाँ। सही सही बताई दे। ठीक है, नहीं तो देखा यार, इनका देखा यार, यार, तो यार, लगता है चक्कर उक्कर वाला का भाई यार, हाँ। पेट यार झक गया है थोड़ा यार, बहुत दिक्कत पहले है। सुना, हाँ। पेट वोट तुम्हारा कुछ है। हाँ। चला पहले पूछा जे प्रेम से। और का? बताए दे सही, ठीक है। हाँ। नहीं तो कहा जे देख ले इधर उधर से। अगर दिखाएगी, हाँ। तब का दे कर पंडित जी को। चलो। एकदम। चला। चला। महाराज तो अच्छा। ये यार। बैठा, बैठा। बैठा। सुनता नहीं यार पहले ठीक से। महाराज, जब हो गया तो कहो महाराज। कहो। का बच्चा? कहो कैसे? महाराज, का हाल चाल? बच्चा, हाल चाल तो सब ठीक है। कैसे, हम तो भगवान के ध्यान में रहे हैं। हमसे आप ध्यान में है ना? तो कैसे, कहाँ से आया? आवा, बैठा, आवा। बस कहे ऐसे मिल ली महाराज से, बैठे बिना ना आया महाराज। फिर का करे? अरे ढेर दिन हो गया, हमके चली मिली है आज। बचई, हम तोका चीन्हत तो ही ना, मान ला, हम तो पुजारी मनई, हमसे का मतलब है? क्योंकि हमरे खिया जे आए के जान ला, वो हमार जान ला, भगवान के सेवक आटे। अच्छा। अच्छा, कितना दिन से रहत है ये मंदिर में? मंदिरिया में बच्चा सही पूछत है, मंदिर में रहत तो हमका लगभग 60 बरिस होइ गया। 7 बरिस? 7 बरिस ना, 60 बरिस। 60 साल। 60 साल। दुई साठ। क्यों ना समझा? मतलब 62 साल। तो इतना दिन से रहत ही, देखत है, ऐसे ना बुढ़ाइ गए ही, जपला होइ गए, रहत बहुत दिन से हम हियाँ रहत ही। और इहे सेवा पानी बच्चा करित है। अब कहीं जाइत ना, यहीं नल बाटे, और स्नान ध्यान करे के होते तो हम ज्यादातर वहीं नदी में जाइत है, नहाए धोए के रोज सवेरे कमाई के काम है। हाँ, करे आया तुझे। मुद्दे की बात करा। अच्छा, ये बताओ पंडित महाराज। हाँ। सुने एमा बहुत खजाना जाना है। नाही बच्चा, गलत सुने है। का बतावत रहे? तू कहत रहा है। अरे, ई बहकावत है यार, इसने तो पहले से पूछा मैं। पंडित बहकावत है। बहकावत है ये बा। सही पूछे। अरे महाराज, बता देता हूँ, बता देते हैं यार। नाही बच्चा, देखा ऐसा है। हाँ। अब जवन खजाना होबो करे, वो कुदरत के देन या, ओमे हम ना, लेकिन हमरी जानकारी में बच्चा एमे कुछो ना बा। गेटवा उटवा खोल दे, हमसे देखा। गेटवा खोल दे, हमसे देख ली। गेट तो इहाँ कबो ना खुलत। हम जब से रहत है, आज 60-62 बरिस होइ गया, तब से हमें ताला मार के चाबी नदी में ही बहाए दीन गई ही। और तब से सरकार जवन या ओका बहवाए बा, हम ना बहवाए ही, लेकिन पूजा पाठ, एक एक मंदिर के साफ सफाई हमइन करी थे। अरे तो महाराज, अगर ओकर गेट न खुले, तोहरो गेट खुल जाए। तो आप ही जान ले, कौन इनका गेट यार? अच्छा, समझ गया। कैसे बोला था, हद गया बच्चा। कुछ ना, आपस में बात कर। जा तू। बता दे, नहीं तो जान ला फिर महाराज, तो हाँ, वहीं काम खतम हो जाए आज फिर। अरे बच्चा, ऐसे कैसे करबे? हम सब पुजारी मनई, इस काम ना करे, बहुत दिन से रहत ही। बहुत मनई हियाँ आवत हैं, बड़ा पाप लागे तोका, पुजारी के मारे जानता है, बहुत दिक्कत हो जाए। कुछ नहीं, कुछ नहीं, सब अब देखा था, ये सब कलयुग चलता है, सब कुछ नहीं होता। कहा थी महाराज, साधारण बताए देना, बताए दे ठीक ठाक से। हाँ, जब पूछत है, देखा भाई, हम पुजारी मनई है, मारे पीटे जिन हमका, बताए देते ही, अरे में कुछ पौबे ना, जानता है, माल तो एमे हाइये बाटे। तो आप ना बा एमे। हाँ महाराज। इतना माल है कि अगर चाहबे तो तोहार कइयो पुट बैठ के खाई। कइयो पुट? कइयो पुट कहा के मतलब? मतलब? महाराज पुराने जमाना कहीं, हाँ महाराज समझत है सर। बचई देखा ऐसा है, अब हमारे सब एक मुँह में तो दांत ओत रही ना गया है, तो आवाज बहुत साफ ना निकलत, लेकिन भाई समझे के चाहिए। देर ना करो। देर ना करो। पकड़, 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 पकड़ जल्दी। कौन, कौन कहा हो तो? अरे मारो, अरे मारो, देर वाला है क्या? अरे रात छोड़ दो हमको। कौन आदमी है तुम्हारे यहाँ? बस, बस, वही, वही, छोड़ दे। महाराज का आज कहाँ दिखात नहीं है, लागत है वो गेट पे बैठा हो बच्चा देखे। कोनो आ जाओ, देखा, मने आवत है। कोनो आवत है का यार? महाराज? महाराज कहाँ दिखात नहीं है? ये तीन जने मार डाइन का यार? अरे यार। किवाड़ हटाओ। ये किवाड़ हटाओ। अरे बाहर आ गया, महाराज को मार डाइन हो। जल्दी करो यार, जल्दी, जल्दी। बस, जाए दे, जाए दे, भाग चला, भाग, भाग। भागल है। यार भाई यार, कहाँ चला गया यार? हम तो यार, हम भाग गए नदिया के। अरे, हम भाग खाइए, गिर पड़े। यार, हम भाग गए नदिया में यार। यार, एक मिला देख लीजिए यार भैया। नजर में मनई पड़ गया। यार, अब तो बहुत देर हो गई यार, अब तो कैसे पुलिस केस हो गई। वो तो हो जाबे करे। एक काम करा, जानता है? हाँ। हमका तो गाँव में रहब ठीक ना है। सही कहा। निकल ले, ओकरा मने चीन ले, कुछ दिक्कत, परदेस निकल ले। हाँ। महीने 2 महीना बाद आ गए, माहौल शांत हो। हम फोन करब, जानता है? हाँ। फोन करब भाई। संपर्क होए। फोन संपर्क कर लीजिए। देर ना करा, लेकिन पब्लिक निकल ले भाई, देख ले आओ, कब चल जाए, कोनो पता ना है। चल, निकला, निकला, जल्दी निकला, निकला जल्दी। कितना दिन बाद सब दोस्त हम बिछड़ के रहे, आज फिर इकट्ठा भा, इकट्ठा हो गया ही। माहौल लागत आज शांत हो गया है। रुका, विजय के फोन लगाई, देखी परदेस लौट के आए कि नहीं। हेलो। हाँ महेंद्र। हाँ विजय। कहाँ, ठीक तो है का भा? आइए, का सुने? हाँ यार, आए तो गए हैं। घर आइए? घर तो आए हैं, का भा? अरे, आवा, कतो मुलाकात होए ना, माहौल शांत हो गया एकदम। हाँ, सही है, ढेर दिन बाद आऊ है यार। वो कहाँ है, कहू जने? ओनहु शायद आए हैं यार। उनका तोको पता ना, कंफर्म है? कंफर्म ना, फोन नंबर हो, फोन लगावा। अच्छा, देखा, होल्ड करते हैं उनहु के। लगावा। हेलो। हेलो, हाँ, धर्मेंद्र। हाँ, हाँ। का हाल है हो? अरे, ठीक है, फोनो फाटा नहीं लगौते। अरे यार, हम तो आ गया है घरे यार, 2-3 दिन हुआ, कब आया कि ना घरे? हाँ, आ गया है, माहौल एकदम शांत है, कौनो निकला ना बैठा। कुछ पता ना लाग ना? नहीं, नहीं। सब शांत है? हाँ, विजय वहाँ लाइन बात करा। का हो विजय? हाँ ध्रुव भैया। अरे यार, आया बतउबो ना भैया। अरे यार, का बताई यार, अब आ गए, मैं जनता है यहाँ। चला ठीक है, फिर वही मुलाकात होई पेड़ के नीचे, हो सब। हेलो। ठीक है भाई। हेलो। हाँ। हाँ भैया। अरे दोनों जन ही आओ, महुआ पेड़ो तरह हम बैठे हैं। बस ठीक है, आवत है। आओ, आवा, रखत है। आओ। अबे आए ना यार, इतना भीड़ है, कहे ना आवत। ओ महेंद्र भैया। ठीक है, ठीक है, आवा। का हाल चाल है? अरे हाल चाल ठीक है, बुलाए गिरे है। बुलाए कहाँ से यार, जनते हैं। और बतावा। ठीक है, कौने शहर में रहत रहे जी? हम तो यार गोवा में रहत रहे यार। कौन खोवा? गोवा ना, गोवा कहा थी। गोवा, तू कहाँ रहत रहे? इलाहाबाद। हाँ, इलाहाबाद, का इलाहाबाद। इलाहाबाद का। तू कहाँ रहत रहे भैया? हाँ। हम तो रहत रहे यार महाराष्ट्र में। अच्छा, महाराष्ट्र में तो हाँ, का करी जानता है, बहुत बर्बाद है। बहुत बर्बाद है। ठीक है यार, बहुत दिन बाद मिलेगा। देखा, ये सब क्यों ना कहे उठे। ये चक्कर ना ठीक। काहे ना ठीक है? नहीं, जो नहीं देखा, एक मने हाँ। हो जाए, पंडित का जी। हाँ, सही कहा। हाँ, लेकिन शांत हो गया माहौल है, शांत हो गया, अब जो हुआ क्या है, कौन टेंशन है ना, क्यों देखा ही ना कुछ, वो लौंडा सब भुला गए होए, जे रहा होए, सब खत्म। मतलब है, तो आज तो आदत गए ना है। अब कहाँ आदत जे जनता है यहाँ यार, हुआँ देखा का है तो। पहले एक काम करो, छोड़ो सब चक्कर, कुछ पिए पावे के लाया है। अरे यार, सारा गम भुलाता है, हम गोवा से लेके आए। हाँ, तुझे कमा के लौटो वहाँ, हम तो यार कमा ना पाए जाए। का भा? अरे का बताए, हूँ हड़बड़ाए करे, एक लगे करे, काम हम ना लगवा पाए, सिर्फ कहें खाए पी के रह सके, गुजारा कर सके बस। छोड़ा चक्कर, हम गोवा से लेके आए ब्रांड। अच्छा। हाँ, ले लेके आओ। चबिये देता। ले आओ, देखी तुम्हारे ब्रांड का। या, या, आज तो 8 पीएम आटे। 8 पीएम ना, 8 पीएम। ई गोवा के आटे भैया, में दारू बहुत सस्ती है। ऐसे फिर हुम्मा जान ले, ये पानी पियत हैं दारू के। कहो। और का? मने वो पानी करा एकदम, मूड एकदम फ्रेश करा। मेहररुआ नहीं बतउबे उहे। चला फिर एक बनावा। लावा फिर बनावा यार, फ्रेश करा मूड, एकदम जान ले। ले मार वाला, चला लूटा। एक बात जान ले, पिए खावा जे, लेकिन गलत लाइन पे चल लिया चले। नहीं यार। खाए ले, चला आराम घरे दुआरे सो, कुछ दिन हमको तो माहौल एकदम ठंडा रखे। जौन करा जे बाद में। नहीं? पहले मारा पैक होता यार। बनावा। बनावा। तुम्हें बनावा, तू आपे ब्रांड लेके आ। ले, बनावा। बनावा, हम ही बनावा तो। ले सब थामा हो। हाँ यार। तोड़ के चढ़ा दी। एक चीज जान ले, पिया खिया तो दोस्त है, तो से कोई बात काटे ना कौनो चीज। हाँ, का भा? लेकिन गलत रास्ता जिन ले चले हमका सबको। नहीं यार। इनका कहा दे हो, चढ़े के बाद भाई देखा कहाँ लिया चले थे इनका। अपने जाइए। अरे हमरे कैम ना हो गया, अपने कैम। अरे यार, तोहरो कैम डालब। थोड़े दे हमको। बस, बस यार। अब बाद में मारा जी। बोतलवा रख दे बे। बोतलवा तो रखी नहीं। बोतलवा रख दे, चला चस कर। क्या? बड़ा नशा है। बहुत है यार, ये तो बहुत हार्ड है यार। अरे गोवा के दारू है ना, आरू गारू के ना बाटा है। अरे यार। रुका राहुल लेवे क्यों? हमका तो यार अब बस करा तो ठीक है। ए, वो ले लगा। दे दे यार, इतना तो। जानता हो? हाँ। इनका पिया के काम पे लग भाई, इनके लिया चला जाए अभी। ले महेंद्र भैया और मारा। बस करा, तू सब मारा तुझे। अरे मारा, क्या मेरा तरफ से। बस एक बात दोस्त को काट इतना। बस मार ना। अरे तू तो मरबे। ए, मार। मार बे। हम अकेले मारे। अकेले मार। मार ले ना। मार ले। चला। भैया ध्रुव। हाँ भैया। ये लाई चल। भैया महेंद्र। आ चला लाई चल, सोवा जा। आवा चली जाए यार फिर। आ चला। चलो। चला। कहाँ ले चलता? अरे यार सोवा आ जाए। ए यार। एक है यार। इधर उधर लेके लिया हमको। नहीं, कहूँ ना। नहीं यार, चलो। हाँ। अब तो जान लो इनका नशा में है, हाँ, इनका चाहे जौन करोगे सब कर जौन कहबे उहे करिए। हाँ, सही बात है। का भाव? का भाव? ये मंदिरिया यार, ये पे सबके पुजरिया के मारा कर रहन। हाँ, ये है तो का भाव? हाँ, अबे तुम नशा मार रहा है यार, दाल खराब है। कहाँ लिया जाता, तू का करे? हमको फंसावे लिया जाता। फंसाओ साला, कुछ ना चला, कुछ नहीं चला। आबाद होई जावा जे, इतना दिन बाद देखा था गरीबी छाए बाटे, लूटे टाइम I, अब क्यों ना बन? बेकार नहीं सोचता है यार तू। कि बन जा आगे बढ़े भी ना, बन जा कुछ। मतलब आज लूटे जा। हाँ, अब क्यों ना रहा? क्यों ना रहा? क्यों ना रहा? सब सुन चला, चला। यार, ये चप्पल उतार दे, दे, दे। का हो, का हो, का हो? ए यार। हाँ, बा। लागत है यार, नीचे था यार। ये कहाँ नीचे था यार? चल भाई, नशा रहा तू। नशा ही क्या लागत है, ज्यादा नहीं यार, ऐसे ना यार। कोई कुछ ना हो। नशा है। वही यार। तो सही। तोका का हो? सही से यार, तू मारता है यार। तोरे चढ़ गया, हमका लागत है। चढ़ी ना। सारा हम उधर सब गलती कर। चला, अच्छा। का बाबा? का भा? तू ना साहब यार, मार लिया ज्यादा। यार, ज्यादा चढ़ लिया हमका लगा। नहीं यार, कौन तो बाजू पे है। नहीं, क्यों ना बाबू, चला। अरे यार। का, का वो? ऐसे लगा था कि मालिश का आया बहुत ऐसे। आ रहा है तो गरिया हुआ यार, था। क्यों मारा तुरंत ना फालतू। हवा का दरवाजा पहले। अलग लागत है ना। चलो, हमारी खोली। चला देखा यार, खोला यार तू। बहुत देर लागत है। का भा यार, का, का भा यार? ऐसे करंट वरंट मारत है। जो तू देखा, तू देखा। यार, हमका लागत हमरे बस का ना है। यार, चढ़ी हो रही है हमरे बस का ना है। हमरे बस का ना है भाई। जय राम, जय, का भवा? इनका देखिया? का भवा? अरे यार, भैया, बहुत दिक्कत है। क्या यार? यार, तो टेढ़ हो गई। ये यार, ये तो यार। तू देखा, का तू देखा? यार, ये यार। ये कर लिया, नहीं, भाग, भाग, इनके पीछे मिर्गी आवेला। ये कर ले, भाग यार, ये खड़ा हुआ। यार, बेटा, का हुआ यार? चल, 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 चल। मुर्गा तो वो काट के होता। भाग चल। ठीक है? ठीक है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा यार। यार, बहुत ये दिक्कत है, हाथ गोड़ काट के होता। हाथ गोड़ काट के शरीर में कब्जा भाग, भाग लेंगे। चलो, भाग, चल, नहीं। हेलो गाइस, भैया लोग अगर वीडियो अच्छी लागो तो लाइक करा, कमेंट करा और सब्सक्राइब कर भैया। इनहू भैया की चैनल है ध्रुव दीवाना देहाती कॉमेडी शो। भैया बहुत मस्त वीडियो बनावत है, लाइक करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा इनके चैनल के भैया लोग।